पैसवा ठक ठक साला हड्डी में डाली। खराबत है वो। का बाबू बन गया? आई, बाबा आशीर्वाद भर के। कुल जाए बहाई दे। अच्छा, अच्छा, बड़े दिन बाद। बोआई जुताई काम है भाई, वो तो हो भाई, वो सही हो जाए, खलारा छोड़ दे भैया। तब का बताओ, का कहे चाहत है? काका, कौनो कहानी सुनाओ तो राजू। हाँ, गुरुदेव, बहुत दिन हो गया। वही, वही। सुनावा एक है, और बहुत अच्छी सुनावा जाने, हमारा सब दिल गदगद हो गया। अच्छा, चला, तुझसे इतना कहा था, एक छोटा चुटकुला आप लोग को सुना दे। सुना दे, सुना दे। ई जंगल के बात है। अच्छा, जंगली। जंगल के बात है। एक बार एक शेर और बनरे सोई भैया झगड़ा। अच्छा, अच्छा। तो शेरवा कहेस बनरा से, "जौने दिन तोहका हम पाउब, ऊ चाप चापा के पोंक मारबा ससुर।" हाँ, हाँ। शेरवा कहत। शेरवा कहत। अच्छा। शेरवा बनरा से। अच्छा। बानर जानत है, चंचल होत हैं, चालाक आदमी होत हैं। हाँ, हाँ। भाई शेर ताकत से काम लेत हैं। तो बनरा कहत बा, "चला जब पउबे तब देखब, जेकर पता चले ओकर चले।" और कहत, "तू जौन दिन हम पाउब, तोहरे गाड़ी में न डंडा डारे, तो हमार नाम ना है।" हाँ। बनरा कहत। अच्छा। तब एक दिन का के बनरा कतौ से ऐसे मांस ओस ले जाए के, अच्छा, अच्छा। चोरी से वहीं शेरवा का शेरवा के सामान भाई। भाई। अब शेर जौन भैया लगा खाए, जब शेर खाए लगा, अब भाई जब शेर खाए लगा तो तेहर ओहर ना लगा। हाँ, हाँ, वो अपन तो मांस में जुट गया। मांस में जुट गया। तब ई सरवा बनरा का कहे भैया, ऐसे मोट के बांस बिना छोला हाँ, हाँ, हाँ। ले आए बड़ा 5 हाथ। हाँ, हाँ, हाँ। अब पिछवा ऐसे, ऐसे पकड़े, अब सेंटर मिलाए, कट, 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 घुसेड़ दिए। अच्छा, ये चुता रही है? चुता रही। हाँ, अच्छा, भाई, जेकरे चुता रही, तो इतना बड़ा बांस जाए। हाँ, हाँ। हाँ? बस गाड़ी वैसे ही भाग जाए। भाई, अब शेरवा देखे इसका, सरवा गाड़ी गाड़ दे, लेकिन सारे के रफा के मार गया। दौड़ा लिया। भाई, ये दौड़ा, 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 यहीं शाहगंज स्टेशन पे। हाँ, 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 हाँ। बनरा एक आदमी पेपर पढ़त रहा, दो तमाचा मार, तुहे पेपरवा लगा पढ़ाई। हाँ, हाँ, हाँ। तब तक हाँफत डाँफत शेरवो वहीं पहुँचा, बनरा के लगा। अच्छा। तो कहत, "कहो भाई, यहीं कौनो बानर देखा है?" हाँ, हाँ, हाँ। कहे, "नाहीं भाई।" कहे, "का बात बा?" बनरा पूछत, "का बात बा? इतना हाँफत काहे है?" उहे बनरा है? उहे बनरा है। अच्छा। तो कहत, "काहे इतना हाँफत है?" हाँ। कहे, "बताओ, ले आए ना, बताओ।" कहत, "अरे यार," बनरा कहत शेरवा से, "यार, पेपर में क्या छप जाता है आजकल, अजुग अजुग चीज छप जात बे।" कहें, "का छपा बे?" कहें, "एक बंदर शेर के गांड में बांस डाल के फरार।" अब शेरवा कहत, "कहो सार, मैं जानत ना, कौन तेरी गाड़ी में है, पेपर वाला छाप दिए, मीडिया तनी आगे होई।" भैया, तू तो सुना हमरे बात को ना आइले। कहीं ले, का शेरवा तू ही है का?